खुश रहा। हमरे खेतवा में भाग गई का? तोहार खेतवा रहा बच्चा? नाही, केकर है उ? अरे हम ना जानत रहे तोहरे खेतवा। पेट गड़बड़ाई, जनते यहाँ लगन सीजन चलत बा। बोए जोते है राजू, तू हग देबे। अब ना जानत रहे है बचवा, ना दूसरे के हम हग अच्छा, बस हगा जिन, ठीक बा? चला ठीक, ना हगा बचवा। हाँ। जानत ही तोहार खेत होई कि ना? हाँ, बोए जोता बाटे, हगा हुआ जिन। पलाई बाबा। खुश रहा, खुश रहा बचवा, खुश रहा, खुश रहा। और बाटा भले? बहुत जल्दी जल्दी जाता है। अरे जाते कथा कहा बचवा। अच्छा, कथा कहा जाता है? हाँ, हाँ, बहुत लेट होत बाटे नहीं। और बाटा भले? हाँ, भले ही। अच्छा। हमारे एक भाइयो, वो मतलब बहुत तकलीफ है सब। अच्छा, काम वाम कुछ करत ना है। तोहरे घरे में गरह बा, ओका शांति करे के पड़ी। ओकरा बाद ओकरे ऊपर कुछ होई का? नहीं, ओकरे ऊपर कुछ नहीं, घरे में बा, ऐसन बा। ओ हो हो, तोहार छोटका भाई बा। हाँ, हाँ, हाँ। अरे, उ तो बहुत साला हरामी है यार। का होई? पहले बात तो ओकर आदत खराब बई कि बहुत दारू पियत है। दारू और पियत है। दूसर बात तो और का यार, हम देख रहे खुद ही, जैसे जात रहे रास्तों में ही पीत रहे तीन चार मिले के संगी। और दूसरी बात तो उ दिनवा देखे साला वही लड़की छेड़त रहा। हाँ। पुलिये तिरवा, तो लाइनिये किनारवा दो ही तीन दाय को देख चुके। पूछे तो बताए तुम। राजू घरे काम वाम करत, दिन रात देखित कतौ वहीं टहरत, कतौ वहीं टहरत रहत। बताए तुमका अगर मिले तब ना। यार का बताई, और तोहार बियाह जब से कराए दिन ठीक ठाक बाटा ना? हाँ, हाँ। मेरा भी झगड़ा ना किया ना? चला ठीक है, झगड़ा ना करे चाहिए, लेकिन एक बात बा, लेकिन तोहार भाई सही बा ना। ओका समझाओ। अरे राव, समझे समझे ना तो का अलग फर्क कर दिया यार, काम धंधा ना करत। हाँ, सही कहा। और का, कब ले खियौबा कमाई? हैं? ठीक बा, चलिए, हमारी बहुत लेट होत बा, फिर मिल जाए ना। हाँ, ठीक। जा। का बचवा? पलाई बाबा। खुश रहा, खुश रहा। बड़ी मेहनत कइ आवत हरा। अरे, पेड़वा वैसे हाँ, वही थाला बनावत रहे हैं। तू राजू कतौ थाला बनवत रहा था, कतौ खेते में अरहर काटबा, कतौ गेहूं कटबा, कतौ सरसों ढोबा, बड़ी मेहनत कइ आवत हाँ, बाबा, सही कहा था। तोहार बड़का भइगवा देखी, जब से बियाह भव ओकर, तब तू घरहिन में रहा। उ सार घरे बैठा रहत, का करी हम? घरे का तू ठेहुनो जाए का, हमहू करब ओरब ना, करत संगे चला ना, कि काम कर, हमका दाल गाय है, तू अपन अकेले बाटा, अकेले पेट बा तोहार, तू अटक मारता फालतू वही। भैया, हम सारे बताए दे। चाहे बतावा, लेकिन झगड़ा लड़ाई जिन करे। नहीं बाबा। झगड़ा लड़ाई जिन किया, देखा अलगा अलगा जिन। ठीक है। हाँ, नहीं तो समझौता से रहा जाए, ऐसन बात नहीं है, हैं? लेकिन सार, उ काम वाम नहीं करता है, बहुत हरामी बा। अब ओका समझ ले जा दोनों जने, ठीक बा, जाते हुए ने। चला जी। चला, दोनों मिले के लड़ाई कराइन दे, यही दोनों तो अलगाई हैं, दो जगह कथौ काज मिले, पैसो मिले, या ऐसा लड़ाई। बाबा सही कहत रहे हैं, उ सार आए, हमका काम बताए, चला जाए, अपनो जाए, घरे बैठे रहे, आए 1 घंटा काम कर, सार चला जाए, बहुत हरामी बे। चलता ही घरे अब, बताई इनका, जो बैठा था घरे। कुछ बना वाना बा? का बना बा? लेके आवत है। आज यार आलू ये बैठाए है। आलू बैठाए हो? हाँ, आज दिन में खाए, हमारे बहुत मन खा रहे हैं, बहुत दिन से आलू खाई थी। नमक और आलू चला खा लो। लावा आलू ये खा ले जाए। बोला। पनिया वनिया ना लेके आए। आओ बताई। इतना जोर पियास वाला। अरे वो देख रहे हैं इनका, वो हम घामे में काम वाम करता ही, तुझे पानी वानी ना लेके आ सका है। का हो, लेके आवत रहे, का बा? ये देखो, दोनों परानी खाए बैठे हैं, अपने हम घामे में मरत ही तुझे यार। ले यार, लेके आवत रहे। का लेके आवत? अरे यार, हमरे भूख लाग गई, खा ले, लेके जाते हैं। 3 बज के भूख लाग बा भाई, तुझे खात है, हम अकेले मरत ही, खेत भागत ही, पागल भा का तुझे? यार। आ यार गया। लेके आवत रहे तो। काने कहिया लेके आवत रहा तू? पंडितवा सही कहा था, ई दारू पिए बाटा, एकर मुँह ना लेके था। काहे मारता है? ये ना तो दारू पिए का? दारू पिए ही? अबे देबे खेते में काम करके आवत है, तो का दारू पिए ही? अरे एका देखा, हमका मारत कैसे? मारबा दादा? तै दारू पी खेते में, खेत में जाके दारू पिए थे। कहाँ हम खेत में काम करे, मतलब खेत में काम करते रहे, कहाँ हम बोलते हैं? तै दारू पिए थे ना? देखे रहा है कभी? खेतों में तो, खेतों में रहे। देखे रहा है कभी दारू पिए हमका? कैसे तै मारे? आज का आज बंटवारा होए। कराओ बंटवारा होए। हाँ, होए। काहे के मारा था ये? अरे, हमारे मेहरारू कैसे मारे थे? हाँ? कैसे हमारे मेहरारू मारे, हाँ? हाँ, कैसे मारे थे? कैसे मारे? हाँ, बोले सर। अब एक सुन ला, अब की तो ना तार भैया रही घरे, ना हम रहब, ना तुम जाते अपने नैहरे। फैसला तो कर दे। सही कहा थे, अब घर बटे बटे। हाँ, जा बाँट लिहा, रोज दिन दिखावा। ऐसे घरे। जा बाँट लिहा तू। चला, बंटवारा हो यार। ए भैया, एक लोटा तू ले ले, लोटा हम। ई काहे के भाई भाई का बंटवारा होखता? ना, ये हम ले। हमरा कुछ समझ लोटा छोड़ दे, पैसा वाला हो गइला। चला ये। हम किसानी करत रह गइली। कुर्सी हम ले। आज वही के ये फल बा। हम खरीद के आए। हम आ रहे हैं। लगावत बड़ा। हाँ, छोड़, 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 छोड़। छोड़ दे, कहता ही। छोड़ दे, हाँ, जल्दी से मारा। तो छूट गया भाई। छोड़, कुर्सी छोड़। छोड़ ना, दिखा दे। छोड़, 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 छोड़। छोड़ दे। छोड़ दे। एकदम कहे, छोड़ कुर्सी, रख ले अपन कुर्सी। नहीं, ना ले हम। हमार कुर्सी ना होई, हमारा है। ला ये, ला ये, ला ये, ला ये, ला ये, ला ये, ला ये। आगे। एक हउवे बाबू भाई, जेकर जड़ से दोनों भाई। चल, इधर आओ, बंटवारा हो जाता है, चल। जा, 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 जा। अरे, बंटवारा। देख, नाटक तो है, करबा अलगौआ अगर जो हमार बिरना, पड़ी दिलवा में हमनी के दरार बिरना। ए मिस्त्री, कहीं जोड़ता हो? ये पे जा, इस पे। ओके, जोड़ मिस्त्री में। ए पे जोड़ रे। ए पे जोड़, ए पे जोड़, ए पे जोड़। बहुत पागल है ये। ना काम कर। जैसे लिया गाड़ी मिस्त्री। पागल है सारे दिन। जोड़ा। हाँ, जोड़। इधर आ, इधर आ। ए भैया, तहरा के पढ़ावे जाना। पंडितो जा बुलाई लावा, जौन अबे कुल नपइये हो बाटे न, पूरा शुद्ध होई है। हाँ, मऊ चाहत है, पंडितो बुलाई ले। पूजा पाठ भैया सही हो जाए। जैसे कहा तो वैसे करा। हाँ, बुलाई ले। गोड़ लागे पंडित। खुश रहा, खुश रहा। बचवा बैठा, बैठा, बैठा। और बाटा भले? हाँ, भले ही। चला, भले न चाही। अरे जानता, जौन हमार भैयो रहा है, हाँ। झगड़ा होई ही, घर वाला बंटवारा कैले ही। अरे यार, कहे रहे, इतना समझाए रहे, दोनों भाई में झगड़ा लड़ाई जिन करत जाया। आजकल एकदम बहुत नहीं यार, उ दारू पी के आ रहा, साला लख दरो भाई ले से। ओहो, बहुत गलत काम किया, दारू सारू पी ले। अरे, हम मार ओर दे है। हाँ। और मेरे मेहरारू को मार देने हैं। बहुत गलत केस तो। अरे, मेहरारू कैसे मार दिए राजू? तबे हमके बंटवारा हुए बस। चलो, बहुत बढ़िया किए दिए, जा, ये झंझट खत्म कीजिए। पूजा बुद्धू काहे दुआरे पूजा करवा अच्छा, पूजा काहे के बा? हाँ। देखी। हाँ, कल आ जा भाई। चला, ठीक है, कल आ जाए। हाँ, 10 बजे ला आ जा भाई। टाइम से आ जाए ना? ठीक बा, ठीक बा। सुने, ले लिए अपन सब सामान ले लिए। चला जाए के, ओकरे बाद तब आई के पूजा पाठ कर ले भाई। चला, ठीक है। हाँ, पूजा मतलब फूल व्यवस्था के रहा, सब सामान के रहा व्यवस्था। जा, ठीक बा। चला, ठीक है। जा। नमस्ते। ए चेलवा। ए बाबा। घर लखे रहो, जाते कथा कहा हम। हाँ। चला बैठे ही लखे रहा। भाई जाते ही सब सामान। चली भाई ये। हाँ बचवा, ए बचवा। खुश रहा, खुश रहा। कहाँ का लड़कवा, कहाँ का? अंदर बाटे। ए हो, बुलाओ, पंडित जी आए हैं। गोड़ लाग पंडित जी। खुश रहा, खुश रहा। व्यवस्था करे आ कुल? हाँ, हाँ। चला ठीक बा, लावा जल्दी कर दी, जल्दी और मांगे है ये। आओ बैठे पड़ो। तो चला ठीक बा, बैठे, बैठे। चला तुम तो बैठे, ले आओ सामान में। ला, फूल ला तू अपने हाथे में। वो ला फूल अपने हाथे में। चला, दिए जलावा का, दिए जलावा। दिए जलावा। ए भाई, 500 रुपये दक्षिणा धइ के, धइ के, हाँ, ठीक बा, बस। तू धइ 500। चला, शुरू करता है। स्वाहा। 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 ए भैया, भैया, पंडित जी कहानी खत्म। अब ओकरे बाद हाथ जोड़ ला, तू सब दोनों में हाथ जोड़ा, ना, हम अगियार हो जाए। हाँ, यार वार वार स्वाहा। यार वार वार स्वाहा। यार वार स्वाहा। यार वार स्वाहा। यार वार स्वाहा। यार वार स्वाहा। चला घर द्वार भागा स्वाहा। स्वाहा, स्वाहा। अब भैया, का सबके शांति होगी, तो सब सुखी में रहबा। हाँ? अच्छा। हमका बहुत देर होत बा, अब दुई जने मान लिए, चलता ही है, ने? दक्षिणे उक्षिणे धई नहीं बस। जाता ही। चला। तार मेरा बहुत ठीक ठाक है। दोनों जने सुख से रहबा। का महका बैंक के ओरिये, लागत इनका मेहरारू पूड़ी उड़ी बनावत था। ओहो, पूजा उजा सुन जात। ना शांति करा ले, हमारे शांति करा ले। चले, पंडित मिल जाई। अरे पंडित जी। खुश रहा, खुश रहा। और बचवा ठीक है? हाँ, ठीक है, हमारा यहाँ पूजा वूजा सुन रहा है। देखा भैया, 5-6 दिन खाली ना आई है, हाँ। तो शनिचर वाला खाली हो जा भाई। अच्छा, अच्छा। आज कह दे तोहरो। ठीक, ठीक, ठीक। हाँ, लगन बहुत तेज बना, लगन में बात चल रही है। हाँ, हाँ। ठीक बा? ठीक। हाँ, ठीक। जा बचवा, खुश रहा, खुश रहा। 5 दिन से लगातार बियाह ही करावत ही। हाँ, आज जनस, ओहो, आज 6 बजे हो, 9:30 बजे। आज जना लिखे रहे शनिचर के, ओहो, उदाहरण पुन जाई बा, पुराने घरा नमोत ना आई, लेकिन ओका चीन्ही थे लवन दो। का चला शनिचर आ जाई, वही थी कथा कही आई। आज बैठवाइन बा, कथा कुछ मिलबई करे। दक्षिण पानी। चला भाई। अरे, आज करे रे दक्षिण ले बात अकेले चाहे। का बचवा? हाँ, पंडित जी। खुश रहा, खुश रहा बचवा, खुश रहा। हाँ, बैठा। बैठी भैया? बैठा। चला। वो देखा, सर सामान लइ आवा, फूल सूल लइके आवा। हाँ, है फूल वूल। हाँ, लइके आवा सब कुछ। यही तोहरो आज। हाँ हो। ए भैया रे, 1051 नोट आई। चला, ला फूल लइ ले तू, हाथे में लइ ले। चले शुरू करी? शुरू करा। चला। रम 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 स्वाहा। स्वाहा। रम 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 स्वाहा। स्वाहा। चार बार स्वाहा। स्वाहा। घर द्वार लग भागा स्वाहा। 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 हाँ, स्वाहा। स्वाहा। चार बार स्वाहा। स्वाहा। सुन, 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 स्वाहा। स्वाहा। सुन, सुन, स्वाहा। स्वाहा। घर द्वार एकदम स्वाहा। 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 सुन, सुन, स्वाहा। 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 सुन, सुन, स्वाहा। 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 चला भैया, जाना? कथा रामायण पूर्ण होइ गयो। ठीक। ओकरे बाद वैसे ठीक है किया हो, अलगे फरके होइ गए। हाँ, सार वैसे रहबे करे से। हाँ, हरदम अब आराम से होबे करे बा। और का, एकदम। कौनो दिक्कत ना है, टेंशन ना है कौनो। नहीं, दिक्कत ना है। चला ठीक बा, एका लइ जा तू अपन। लइ जा, धइ आवा। चला भले होई कि अब दुई घर में ऐसे सोचित हम कि हर जगह ये दुई भाई रहे, अलगवाई दे, ओकरे बाद हम दक्षिणे तरेरे ले यार सोहरव से। चली भाई, ये 2000 रुपये कमाई लेने, अब चली। जात है बचवा। जाता है, बला। खुश रहा। चला फिर जैसे होए बियाहल बताया, देख देबे। हाँ, लड़कियों करवाई देबे, हाँ? बियाह वाला तो है, टेंशन हाँ, हाँ, भुलाया जिन। जा। हाँ? यार, नीक नाय लागल, छोटका रात में काम धंधा करत रहे, कुछ लावत रहे, खाए वाए पिए के, हम कहा नीक नाय लागल यार। जाता तो समझौते हैं बच्ची। जा, ओका, ओको समझाए। तू ना जाओ, हम आइन जावे तो। ओका मारबो करब हम। अरे यार, पहले समझ ले जाई, कौन बात ये बे, जौन तू सब कहता मार पीट करे लगे, पहले समझ ले बैठ के दोनों वो जनी। पंडितवा हमका बता रहा है। पंडितवा के पहले दोनों भाई मिल पहले समझ ले, कहता झगड़वा भा। हम जाब, हम ना जा, तू ना यार, थोड़ा तू ना जाओ, हम आइन जाबे तब। जा, जा, हम जाते लिए क्या होता तब, जा। तब तो तू समझ जाबा। जा। तब समझाई देबा हमका, पूछ लिए। जाते हैं। जा। हम जाब, हम ना घरे, घरे। का हो देवर हो? का करता है? बैठा। बैठा ना, चला, अच्छा, तोरे भैया बलान, चला, समझ ला, अभी तक सबके झगड़वा करा है। और आइन पहले आग रोबाई ले। पहले चल के दोनों के समझ ले, कौन, ई कितक बतिये भला हम पहले, पहले। हमका का पता? वो ना पंडितवा साथ झगड़ा वगड़ा लगवाए होवे। उ सार ना झूठे मारा बताए होवे, दारू सारू पिए के, तबई रोबाने, तबई मार हो गए। तबई कहते हैं, दो बात चला समझ ला अपने भैया से। अरे वो ना, ये समझा, समझे? अरे चल बा, तू छोटा, तोका समझे के चाहिए, तोका जाए जो बड़ा है, वो ना आया, तू ही जाए चाहिए। चला, चला, ठीक है, चला। लाओ भैया, आई गया, समझ लेते दोनों जने। का हो, छोटा हो, अरे बेटा, वो काहे भी मारे रहा तू हमको? जहाँ दारू भी पिए थे, हमको बता दो। ये देखे रहा, तू देखे रहा हमका? मैं पंडित को बताओ ना। पंडितवा का देख रहा हमका? ये बताओ था पंडित को यार। बतावा था हम, तू हमका देख रहा था, हाँ? नहीं देख, नहीं रे। कैसे क्या होता है? वो कह रहा ना, कहा भाई वो काम नहीं करते, तो नकल नहीं करता है। ये लोग हम बहुत तंग कर रहे हैं। अरे जात ना रहे तुम सब। अरे जात रहा, लेकिन साथ हमका चढ़ा बढ़ा दे ज्यादा। हम दिक्कत हुई, हम सब हम ज्यादा बोल रहे हो, बाय बाय गए हैं। कुल बात छोड़ा, पंटू फिर बड़ा सारे के, हाँ, मार देता है। बहुत सही बात है। बहुत झगड़ा लगवा है। हाँ, हाँ, हाँ। चलो, वो झगड़ा। बड़ा सारे के नहीं, बताइए। पर कौन बहाना बनाओ बस? बियाह हो बियाह, ना बियाह खाने। हाँ। ना, वो पूजा करा। बलाओ सारे। बलाओ। चलो। अलाई पंडित। खुश रहा, खुश रहा भैया। और का हाल बा? ठीक बा, हमार बियाह तय होई के बा। चला पंडित जी दोहिन करे के बाटे। अरे बहुत अच्छी बात भैया, बहुत। कई तारीख परा हो? भियान, हाँ, ई बारात जाए भियान। अरे राजू, बड़ा तत्काल फान दिए। चला कौनो बात ना, इन्हें चला शादी करवाई देब हम। हाँ, हाँ। भियान चला आया। चला आ गया भाई, 9 बजे आ जाएंगे। हाँ, ठीक बा, ठीक बा। चला ठीक बा, आ जाए, जा। ठीक बा, पला जा। जा। खुश रहा, खुश रहा। अब तो ऐठबई करब इनके बियाहे में करेरे दान दक्षिणे लेबई। मजा आए के 5,000 काम बन जाए अब। चला ठीक बा, जाए बियाह बिहान कराइन दे। चलिए आज बियाह में बारात जाए बढ़िया से। जाए देखी। गाड़ी ओड़ी तो ना देखा आज वो कतई। अगर हो भाई जल्दी चला यही है भाई। मनइयो ना दिखात है। और हो? खुश रहा, खुश रहा। कहो यार। यार, मनई नहीं बहुत ज्यादा दिखात नहीं है। अरे, आवत है सब। अच्छा, आवत है। चला, बैठे। चला, ठीक है। बैठे। पानी उनी है? पानी उनी झिल्लावा बचवा। हाँ, व्यवस्था करावा जल्दी से, का ना पूजा पाठ करवाए, जोने नाइट लेट होए, लम्बे बरातो जाए होए तो ओकर। अब वहू चले के पड़े, वहू भाई बियाह शादी करावे के पड़े। चल ठीक है, दे हम सब धई दी। धई दे, कहाँ धरबा? धर कहीं। राजू के बड़ा सेवा करता है ना, समझते हैं। समोसा वोसा। चश्मो धरबा? इधर सब धई दे। क्या बात बा, इधर ऑनलाइन बड़ा सेवा करता है। बियाह शादी पर अब सब मानत जाना नहीं जाता। यार, जल्दी ही कराए रहा भैया। हाँ, हाँ, कर दें। व्यवस्था जल्दी करवावा। भाई, पानी लेके आवा। लेके आवा सही। अच्छा, मतलब, खान पियन होए के बाद, चला बियाहे घात क्या होए, सब होए के चाही। ला, पूरी सामान वामान लेके आवा। हाँ बच्चों, जल्दी करा हो, जल्दी व्यवस्था करावा, चली। खुश रहा, खुश रहा, खुश रहा बच्ची। आओ, ये सुना। ये यार पूजा करवा पंडित बा, ये झगड़ा करवा रहा है। का बाबा चो? मार, मार, मार।